अरे बाप रे बाप, थक गएन एकदम काम करत करत, कमरिया मरिया तो एकदम टूट गए जैसे लागत है। रोज खाओ, रोज बनाओ, रोज माजो, रोज सैतो। हे भगवान, एक जून जो मनई ना खाए एक दिन, त का नाई चली, लेकिन रोज भरेक बाय पेट, रोज भरेक बाय। केतना अकेले मनई रोज करी धरी, मैं थक नाई जाई, बताओ हाल। उहे हाल हमार हुअत है, थक जाइत है हम काम करत करत। चलो कम से कम खेता में की कुल मुरई उरई उखाड़ के आ लाए के टांग दिहन कुल, ये ई काम से निपटेन। आ माज सैत भी भएन दादा, भले तनी पिराबे करी दहिया त का भय, कहूँ काम करे जांगर नाई घटा था, लेकिन का बताई, अकेले करो ना त थकी जाए पड़ा था। हे, आज त चिमिरकी के पतोहिया का बिदाइयो बाटे, आई नाई चिमिरकियो बलावे, बड़की जिज्जियो नाई देखाई परिन कि ला चली बलाए लाई। यही नाते काम काज कुल निपटाए लिहन फटाफट, यही दियान कुल तूर लिहन जल्दी जल्दी, आ आइबो नाई करी बलावे। लागत है अकेले अकेले पठाई दी है पतोहिया का, केहू के बलावे जरूरत नाई परी मन है। लागत त हमें इहे बाटे। या ललका, ऐसा नाई हो सकत हो कि अकेले अकेले पतोहिया का भेज दियब बिना तोहरे सबके बलाए, जानियो? हाँ रे ललकी, ऐसा हू कहूँ हुआ था कि बिना मर मेहरारू बलाए और ऐसे दुल्हनिया के पठाई दी? अरे ऐसा नाई हुआ था, चलो तोहरे सब, जानियो, बैठे नाई काम चली, काम बूत कइ भे हो तो चलो फटाफट। अरे बड़की जीजी, हम उहे सोची था तब में बैठ के, उहे सोचते रहन कि बिना मेहरारून का बलाए कैसे पठाई दीन बड़की जीजी और चिमरकियो, ऐसा तो नाई हुए चाही। तहरे ही सब उहे बतिये करते रहन, तैसा पहुँच गई। का भे बड़की जीजी और का भे चिमरकी दीदी, तहरे दोनों जनी कुछ उदास लागत हो। का भे, पतोहिया जात ही नाते उदास है का दोनों जनी? अरे ललका बहिनी, हमार पतोह पर हमरे उतना उदासी नाई बाटे, जितना हमरे बड़की जिज्जी के बाटे। का बताई नंदी, हमार बहुत उदासी, बहुते उदासी। का काहे? अरे ललकी, काहे ना उदास रही, काहे ना उदास रही? सोचे रहे ना आई दुल्हनिया, तब बढ़िया से ओकरे हाथे कुल बना बनावा खाबे, एक महीना अपन रही, पेट भरी के तनी मोटा वोटाई जाबे, तनी बलबूती होई जाई, जांगर होई जाई, तब अपन जाई। अब पाँचे दिन में भेजे लागी चिमिरकियो। भौजी नाई रोकत ही त का करी बहिनी, हुई ना त उदास है, और कौनो बात नाई है। अरे जाओ हमारी दीदी, तू ऐसन उदास ही कि जैसे लागत है घर के कमवा तुही करे के पड़ी। अरे हमरे जियरस पूछो, उदास त हम्मे हुए के चाही, लेकिन तू हुआ ते है। अरे अब सुबेरे उठे के पड़ी, सैतो, माजो, खवाओ, बनाओ, कुल करे धरे के पड़ी। अब हमरे जियरस तो मरही होइगा पूरा। हमार पतोहिया रही त थोड़ बहुत सहायता कइ दियत रही, काम बूत में अपन कराए धराए लियत रही। अब तो चली जाए तो उहो सहारा खत्म होइ जाई। जात ही अपने भाई और बाप और महतारी से सबसे मिलिहें जुलिहें, अपन रहिहें एक आध महीना, 2 महीना, तब अइहें कहूँ होली ले। तब तक तो हम ही करे धरे के परी ना कुलिए। हम्मे उदास हुए चाही त कंका बड़की दीदी उदास बही। ये तो खाही पर रहत ही, ना खाए के जोन नहीं मिलत है नीक नीक। अरे जोन हमरे आई तोन हम बनाई देबे करब, कौन में उदासी हुए वाली बात है? होली ले, मने होलिया में लिया लेबू? सभे बहिन बिटिया लावे ला होली में करावे कत्ती होली, आ तू भेजा थी पतुआ, ओका तू होली में लिया लेब? मने बऊ रही हो कि तनी है होशिया होशिया तोहरे। होली ले नाई लावा जाता का बहिनी? नाई हो चिमिरकी दीदी, अब होली होली में ना लायू। होली का 10 रोज बाद या 15 रोज बाद लेके आई जानियो, नाई तो सब तोहरे पर थूकी हैं, कहिए इतनी बड़ी हो गई बिटिया, अब दामाद पतोह वाली हो गई, लेकिन अकिल 1% नाई है जानियो। 10 रोज बाद लेके आए होली के। सही कहा थी ललका बहिनी, ई भौजी का तो एक रत्ती दिमाग नाई है। एक दिना कह रहन कि समोसा बनवाए ढार, पकौड़ी बनवाए ढार पतोहिया से, जान जाबे कि आवत है कि नाई आवत है, लेकिन ये पैसा बचावे के मारे कुछो नाई बनवाइन ही। ऐसा हम जिभिया खड़े करे रहे, ऐसा हमार जिभिया सुकुआ रे दीहिन। बताओ, ऐसे भाई भौजाई हुए चाही? ई तो सोचे चाही कि चलो नंदी नंदा आए ही, ला हम बढ़िया बढ़िया मेर मेर के खवाई, तनी बरा होई जाए दिए हैं आगे हुए। और इनके सब सोचती नाई हमरे बारे में, तनको नाई सोचती। जाओ, हमहू भेज दी था पतोहिया तोहार, ओकर में मुँह चल जाई था अपन गठरी ले गुजरी जाई था अपने घरे, वही बनवा बनवा नीक नीक खाबे अपने पतोह तो से, बनवरियो बढ़िया बनवा वाला खाना पानी खाम नीक नीक, जाई था हमहू घरे। अरे बड़की जीजी, समोसवे खाए था तो दुकानी से मंगवाए खाइयो, एमे उदास हुए वाली कौन बात है जीजी? छोड़ा हटाओ, जाए दिया। हाँ बहिनी, जाए ता दी था, लेकिन भौजी का पतोहिया का जात है, बहुत देर हुआ था। चला तहरे सब बतकही ना छाटो, चलो हो चिमरकी भौजी, चलो। हाँ हाँ जीजी, चलो चलो। अरे हमार पतोहिया रे, जात है तू बहिनी, कैसे काम बूत हुई घर का है? हम कहीं धई नाई पाए, बहुत हमारा टेंशन हुआ था। जात है ऊपर जल्दी से चली आयु, कह दी था। ज्यादा रोज रुके कोशिश ना करियो, होलिया के 10-15 रोज बाद चली आयु झट से, जानियो। जाओ, सास के भरोसा ना करू, सास के देही में जांगर नाई रहि गा है, हम नाई कर पाइब काम बूत। आपन घर समझो, आपन घर मानो जानो। अब ज्यादा नैहरे जाए के कोशिश ना करियो। अब जाओ एक दाई और लौट आओ, फिर हम जल्दी जाए वाए नाई दियब, काम काज हम नाई कर धर पाइब, जानी बहिनी। अरे चिमरकी दीदी, अरे टिम्पू भैया का हाल देखा, कौन मेर का बनाए है अखिया उखिया, रोवत है बेचारू। का करे, मेहरारू विदा होती तो रही परी। रो लो भैया, रो लो, कहा तो बाल्टी अल्टी ले आई, रो लो। ले आई भैया बाल्टिया। अम्मा हो, देखा चाची लोग चिढ़ावत ही, देख लियो। अरे मेहरारू विदा होती तो रोई नाई, आए कि हंसब जाए के कोने में कि हाँ हमार मेहरारू जात ही, हमें खुशी मनावे दियो। अरे उदास हुए के पड़त है, थोड़े दुख बहावे के पड़त है बाहरे। हमार मेहरारू जात ही, हमरे दुख नाई हुई, हाँ? केका हुई अम्मा, बताओ, केका हुई तब? हाँ बाबू, तही खोई, तही खोई, केउ नाई तोर मजा लियत है, तही खोई। अरे पतोहिया जात ही, हमरे बहुत तकलीफ हुअत है, बहुत दुख पहुँचत है दिला पे, का बताई अब, जौन हमरे ऊपर बीतत है तो हम ही जानित है, और केउ नाई जान पाई बाबू, और कि तो तही जान पाइबे। मने हम्मे वही दिन समोसा खाए के नाई मिला, वो तो हम ही जानित है कि हम अपन जीभ से कोरे हन। अरे पतोहिया इतनी सुंदर सुशील है ये है, सोचत रहन ला एकरे बना हथवा कुछ खाए ली, देखी नीक बनाए पावत ही कि नाई। और ये माई चूल्हवे नहीं छुआइन वक्त से, कहबे नहीं करिन कि ला कुछ बनाए डाल, पहले मीठा से शुरुआत कर ले। कौनो बात ना, अब देखो कब आए पाई थे तोहरे घरे बाबू, और कब खाए पाई थे कौनो चीज पतोह के हाथ से। तुहें खाए के पड़ा है बुआ, यहाँ हमार मेहरारू जात ही, हमारे जान जात ही, और तुहें खाए के पड़ा है समोसा। ले आई दुकानी से, भर लियो अपने पेटे में जितना समोसा खाए के होई। लेकिन अबही चुपान ना हो बुआ, अच्छा नाई लागत है, हमार मेहरारू जाती। तब दहिजरा पुतऊ, इतना दुख हुआ था तो चला नहीं जाते सथवा, हैं? चला जाओ सथवा अपन, ना इतना तकलीफ हुआ, ना इतना कष्ट दियो अपने अखिया का, रोए डारत है, रोए डारत है, मेहरुरासा भा है एकदम से, बतिया बोलब अपार करे हैं पिद्दऊ। अरे दीदी, तुहू लड़े बाजे लागत हू बेटउआ से। बेटउआ वैसे उदास बा है, देखत नाई हो मुँहा कौन मेर बनाए बाटे। जाए दो, अभी गुस्सा में बाटे, ना बोलो कुछ, रह दो, छोड़ो। ठीक है मम्मी जी, चल रही हूँ, अपना ख्याल रखिएगा। हाँ बहिनी, अपनहू ख्याल रखियो और थोड़ा हमरहू सबके बारे में ख्याल रखियो और तनी हमरे बेटउआ के बारे में ख्याल रखियो। देखत हो अखिया अखिया सूज जाई से जरुआई हमारे बेटउआ। ना रोआ लाला, ना रोआ। ना जाओ हमारी गुलब्बो, हम्मै छोड़ के ना जाओ। ई कौन मेर के रीत हुआ है, कौन रिवाज हुआ है कि मर्दन के मेहरारू छोड़ के जाती? ना जाओ हमार रानी, ना जाओ। अरे बाबू, ना रो, ना रो। अरे चाचा, ना लो, आ चाचा दुल्हनिया, बिल्कुल ना लो चाचा। अब हम कह देबे कि जल्दी से आ जाओ चाची, कह देते हैं, चाची आ जाओ जल्दी से, चाची को न रुलाओ। हाँ। हे जी, मत रोइए, आ जाएंगे जल्दी से। आप भी बच्चों की तरह रोने लगते हैं। और मम्मी, आप बिल्कुल टेंशन मत लीजिए, मैं जल्दी से आ जाऊंगी। मैं यूं गई और यूं आ जाऊंगी। और आप लोग तो मेरे परिवार हो, आप लोग ही तो मेरे संसार हो। इस घर में मैं आई बहू बन के, इस घर में मैं आई बहू बन के, यही तो मेरा संसार है, यही तो मेरा संसार है, मैंने माना। मैं मान ससुर जी को दूंगी, मैं मान ससुर जी को दूंगी, मिलेगा उनसे प्यार है, मिलेगा उनसे प्यार है, मैंने जाना। हो इस घर में मैं आई बहू बन के, इस घर में मैं आई बहू बन के, यही तो मेरा संसार है, यही तो मेरा संसार है, मैंने माना। मैं मान बुआ जी को दूंगी, मैं मान बुआ जी को दूंगी, मिलेगा उनसे प्यार है, मिलेगा उनसे प्यार है, मैंने जाना। हो, हो, इस घर में मैं आई बहू बन के, इस घर में मैं आई बहू बन के, यही तो मेरा संसार है, यही तो मेरा संसार है, मैंने माना। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।